अरे बाप रे, भैया रे, भैया, ए बेटवा, यही हवा लागत ना, यही बैठा ही तू झूठे, हम तोहें कब्बे गर्मी घरे में पकसावत रहे। बतावा, भतार हमार एतना रुपया कमाई कमाई परबत दई देत बाटे, लेकिन बुढ़िया के हमरे ना पता न केतना हबस चापे बाटे कि जना मनई मर जाए, लेकिन ओकरे घरे में कूलर पंखा न लागे। एतना हमार बाप दहेज दई देहेस जवन हउवे कि बिटिया हमार सुखे घरे रहे, लेकिन बिटिया के ना सुख नाई लिखा बा, दुखई बदा बाटे। अब बतावा, हमरे बेटवा केतना बुखार भवा, तपत आटे। अब गर्मी में एतना हालत खराब हो जाए, रच और ज्यादा हो जाए तो हम कहाँ लेके भागब? और नदिग्गड़ू कमाए गहन, उनका पता न केतना रुपया कमात हन, वही महतारी के देही थोका कमाई कमाई जवन हउवे। भैया, पापा लगे जाबा? चुप रहा बेटवा, अब काऊ करी हम? अब उ कतौ होइहीं, देखत होइहीं, तब उहो जरिहीं। अब बतावा, लाइन नाइन, कहिया से लाइन बिगड़ी, न लाइन जोड़वाए जाता, न त घरे में कूलर लागता, न पंखा लागता। किस्मत जरई लाए रहा, जौन ये घरे हमार बियाह होइ गया। हम तो यही पछतात हई। अच्छा घरे भव होत बियाह, कम से कम जाइत, ओकरे घरे अच्छे से त रहित, अच्छे से एक रोटी कम खाइत, लेकिन हवा बतास त लागत हमरे। अरे माई, हमरे बेटवा खोखी आवत। हाँ? का करी अम्मा, हमरे बच्ची के तबीयत बहुत खराब बा जानू। अरे, तू रान पड़ोसी का कहिहैं? का कही रान पड़ोसी? बड़की रान पड़ोसी के लजात यहू कवन कहे घरे में एक एक कूलर पंखा लगवाई दू। जब से आई तब से गर्मी मरत ही है। कबो अपने नैहरे में इतना दुख ना उठा रहे जितना ससुरे में उठावत है। अरे तो जा तू कहे नैहर वहीं में रहा। तू सोचत हऊ, तोहार बेटवा सोचत हन कि जाए वही नैहरे में रहाए, तो नैहर में रहाए के रहा तो का करे तोहरे घरा चली आए हम। तब नैहरवा में पड़ी रहबू। कैसे पड़ी रहब? बेटवा कब्जा में कइके रखे हऊ, तो वही सोचत हऊ, मैं नैहरे में पड़ी रहा। हाँ, नैहरवा में पड़ी रहबू बहिनी हो। कैसे पड़ी रही हैं? कहो बतावा बहिनी, अब हम धान लगाई, घामे घामे आवत हई, अब हम चली बटोरी, सैती, माजी, धोई, हम कुल करी। आय, ये चेहरा लेके बैठी है, इनका चेहरा तई देख ला, कैसन इनका चेहरा बा। का केहू से खराब मा चेहरा बा का? हाँ। बतबै की हो तू? बिसेड़ी हरदम बोलत रहत हो तू। ये बहिनी, न करबू तो ऐसे ही हम तो कहब, ऐसे ही कह, सुन। कैसे कहबू? कहब ऐसे। हाँ, तो तोहर कहे के आदत पड़ी बा, हाँ। हमार सुने के आदत पड़ी बा। हाँ, तब बिटिया पतोह तिहई आपको चाहत है। चाहबई करिहीं बिटिया पतोह। अरे, आजकल के पतोह मॉडलिंग है तोहरे जैसे। हाँ। तोहार से जमाना रहत रहा, अब नया नया जमाना आइ बा, तोहार जमाना गए। बनई लेही, खाई लेही, जइही मसहरी पर सुतिही पंखा के तुहू आगे। जा सोवा न, ना हिम्मत करता जिन करा। तबीयत खराब बा, कहाँ कहीं लेके चली गई हॉस्पिटल दवाई देवावे। अच्छा बैठी हो तब हम का लेके जाई? अब हम जाब, ये बैठी भारी पड़ता, हॉस्पिटल चली जाता, वो तो ही भारी पड़े। जा तू काहे लेके? जाबई करब, ये करतब रहे, जाबई करब। जब न पूछत जाबा, न करत जाबा, हमरे बेटवा बिटिया के दवाई त का करब? जाब ना। अब हम चली घामे घामे से आए तो तोहार बिटिया बेटवा लेके जाई डॉक्टरी? काहे न लेके जाबू? न लेके जाब। कैसे न लेके जाबू? जा तू हर। जा तू हर। जाई है तोहार। अब तोहर बिटिया आई होते, ओकर बेटवा रहत लइके भागतू कलकलात कहीं, "अरे मेरे बिटिया के बेटवा के तबीयत खराब होइ गया।" जवन इज्जतिया बिटिया के देतू है, पतोहिया के देवा करा। अरे तो बिटिया आवत हमार छटक छटक करत आटे, तब करत है छटक छटक, बेटवा तोहरी के नहीं बैठी ना जाता हमार बिटिया, जानू? बिटिया पतोह में इतना फर्क रखबू त का होए? जैसे करबू वैसे करवाबू। वह मुँह तो बा बोले की। मुँह तो बा, दूसर कुछ तो बा नहीं। इतना सटक सटक बाजत हऊ तू। तब से कहाँ कहीं तू बाकी रखत हो? बाकी तो रखत ही है, अब दहेज तो हमार बाप इतना दे देस, पाइक धइल हो। भला वो जवन हमार बपवा देब, उहई दे तू, हम अपने बेटा को दवाई कराई तब। का दिहे बा तोर बाप रे, तै जा घूम आओ बेटवा, जा खेल आओ भैया हो, रच के डोलता। दिहे हो तै अपन ले ले। रच के डोलता, जा, जा डोल का भैया। बतावा, एक एक दादी रहत हिन, नात नतुई के केतनो ना मीजत हिन, दबावत हिन। जब से हमार बेटवा पैदा भा, कहिए तू हाथ लगाऊ, कबो मीजू दबाऊ, हाँ? तू बैठी रहबू, ते कौन कर बेटवा का। जब तू लेके खुदई करत हऊ, त हम का करे के? जैसन करबू ना, वैसे ही भरबू। हाँ, त भरब त जा तू देखो, हम भरब त। गाँव भरे के निगाह में चुप्पी बनी रही। अरे, ओन ऐसन हईन, केतनी नीक हईन। गाँव के निगाह में नीक भई रही, अरे, फलाने बहू बहुत नीक हईन, फलाने बहू बहुत नीक हईन। अरे, जैसन हमरा संगा करत या, उ हम जानत हई। त तू जान। हम चिल्लाई देइत, हमार सब जान जाता, तू चुप्पी हऊ, तोहार केहू जनबई नहीं करत। त का कर चिल्लात, तू हऊ चुप्पी बन के काहे ना चिल्लाई हूँ? तू हऊ चुप्पी बन के कहा। हम काहे चुप्पी बानी? मत केहू जाने। हमार माई बाप ई कुल नाई सिखाए हैं, हमार माई बाप अच्छा संस्कार दिए। अरे बापा रे, तोहार माई बाप त बहुत दइये आ देखा, बेटवा हमार रोवत आटे, ओकर जाए के दवाई देवाई दू, बताइ देत है। हम ना लेके कैसे ना लेके जाबू? हमरे बेटवा के दवाई देवाई दू, बस हम इतना ही कहब। जब देखा तब हमरे पीछे पड़ी रहत ही। आइन है। करबै, इनकर कहा कर। दिमाग खराब कइके रखे आइन हमार। नहरा म कूद के मर जाई, बुढ़िया हमरे जिए न दे, इतनी हरामी बाटे ई बुढ़िया। जब देखा तब बताओ, बेटवा बिटिया के नाते मनई मर मिटत हन, बेटवा बिटिया के नाते कमात हन, इनके बेटवा के कमाई कौने अर्थे आए? हमरे बेटवा बिटिया के पीछे ना लगाई है, थोका ताई ताई रखत हन बैंक में, बैंकिया जरे के बुताए, वहीं बिटिया के जाए कुल थोका उठाए उठाए। जैसे बिटिया के माने वैसे पतोह के माने, कबो घर में कलेश न झगड़ा किचाइन कबो होबे न करे। लेकिन आजकल के बुढ़ियन ई कुल सोचें तब ता, पतोह दूसरे घरे का है, उनकी इज्जत ही ना है, बिटिया आपन है तो ओकर इज्जत। दिमाग खराब कइके रख दे हैं। का रे? इहो पहुँची आई लप से करे का? बजरे के हेंगर है का तैरी? आय? हेंगर है, का हेंगराई करे, हाँ? कुल माजे धोए के घरे में परा बतैयाई के, ये लतवा से मारब नहीं नहरवा में ओलरा पर। भी तोहरे ऊपर पीन्हा भी, यही तोहरे लगे रहब, अंतई न जाब, घबराऊ मत। तई भले हमें सतौबी, लेकिन तोके ही लाते से मार के ही में ढकेलब। तुम्हार सास यहाँ दांत पीसत है, लाते से मारी हमें। तई हमार पतोह है रे। माई बाप हमें इज्जत नाई दिहन, हमरे माई बाप ये संस्कार का करब जैसन। तो का जानी कहाँ हमें बैठाई रहू कि हमरे घरे आई जाऊ। जा दूसर लियाई ले, लियाई ले। हट के जा, तू नहरवा मत जा, तू ना हम दूसर लियाई। नहरवा मर जाई, वैसे ही लियावा ना, नहरवा मरी का करई हम? वैसे ही काहे लियाई? हम मरब ना, हम जियब। जैसे हमरे संगे, हाँ, भूजब, भूजब निकोला भी, यही भूज भूज सब निकोला, जौन करे को कइल हो। अपने बेटवा के नाई कबो पूछे गऊ, कहाँ बेटवा दुई पैसा हु खतवा धरा कर, मेहरारू हो, एक लड़किया बा, दवाई दुआ कहाँ लेके जाए आए? तो लेवे ला चाल बरे, तई लेबी तई। कहाँ लेवे ला? अरे राम रे, महतारी निकल लेवे ला चाल बा, हम मेहरारू हमार ना लेवे ला चाल। हमार चाल बा, तबई हम लेत हई। तई ऐसे तरस, एक एक पैसा बदे तरस जाबे तई। चल, जो। ये कुल करे में लगे जाऊ तो जमी। हाँ। जा, लइ ले कुल पैसा, हम हिम बूड़ के मर जाब। रोइ के जीतबो। तोहे मुँहे लागब बेकार बाटे। जब तू न रहबो, हम कूद के मर जाब, तोहे फंसाई देब। मर जो, मर जो, मर जो, मर जो, कहाँ जात है? मर, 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 मर।